कौन मास्टर रहे, इका बताओ? बाबू, अरे करमजीत रहे, चढ़ाए रहे। काहे क ताईं चढ़ा रहा? झाड़ू उतरवाए रहे। तू तो झाड़ू उतरोत रहे? हाँ। चला, इनकी ऐसी क तैसी, मरमजीत हुआ चाहे करमजीत हुआ, इनका हम अतना अतना हजार हजार रुपया महीना क फीस दीत तो तुम्हें झाड़ू उतरवाता है। तू काहे जाए लागे सारे? का करी बाबू, भेजे रहे। भेजे रहे, भेजे रहे। अपने मन के करबा सारे, नहीं के कहि ना पाया कि हम ना जाबे, एक टाइम फीस जमा करी थी। हम ना जाबे बाबू। चला, अब मैं मास्टरो का आज बताई थी। 25 तारीख का नौतो आइगा बा यार, स्कूलो जाए के रहत है, एप्लीकेशन दिए के पड़े, तब फिर जौन है छुट्टी मिले। चला ठीक है, देखा जाए, छुट्टी मिल जाए तो मिल जाए, ना फिर संझा के टाइम जाबे नौता, आपन नौतो होइ जाए। का मास्टर? का भैया? ई काव करे लौंडाऊ सथवा मरे? का हम करे न करे सथवा? मुड़वा कैसे खोल जाया कहे? अब हमें का पता कैसे खुलि गवा? ई तो कही गुरुजी भेजे रहे हमें जौन बा झाड़ू उतारे के ताईं। हाँ, तो झाड़ू उतारत रहे, वहीं गिर परा, वहीं भक्क से। तो 80-90 हजार रुपया बैठे बैठे उठावत आ, तो यहाँ के धारन से झाड़ू जौन बा उतरोबा। अरे हम ना कहन भैया उतारे के, खुदे जात रहे उतार के लेके आए। नहीं बाबू, ये झूठ बोलता है अब। मास्टर, या सार लौंडा तो हमार झूठ बोले ना। हाँ। और चश्मा उतार के बात करा। हाँ, बताओ। बताई का, ओके काहे तू का भेजे हटाड़े झाड़ू उतरो? अरे यार, हम ना भेजे नहीं, खुदा जौन है चढ़ के गवा, जौन है जल्दी जल्दी चढ़ गवा। और हमें का पता का भवा, सारी गिर परा हुए। अपने ऐसे तो ना गिर गा। हाँ, तो फिर सार कैसे चोटान बा? और तू सही से स्कूलो ना बनवाए पाया, पैसा ले ल्या, खाए ल्या। भैया, जैसे बने रहे वैसे बना रहे। 16 एक का मसाला लगवाए है। 16 एक के कौन कहत रहा सार? जौने मिस्त्री तू बलाए रहा। कहाँ के रहा मिस्त्री हवा? अब तू बलाए रहा, तू करे रहा कहूँ तोरे से भितवा अरे यार, उनका कहा दिया? अब्बे देखा, आज तो आज यहाँ सस्पेंड करा दिए, ड्यूटी से आज बड़े साहब के लगे जाते, कह दिए। यार, मूड ना खराब करा भैया। का करत रहे वहाँ जाए के तू? गुरुजी, तुहिन भेजे रहे तोड़ा पर झाड़ू उतारे का। अरे झूठ ना बोला, हमें भेजे रहे ना कि खुदे गया हाथ चढ़ गया? नहीं, हम अपना ना करे, तू भेजे रहे तब उ टूट के गिरा हमरे मुंडे पर। कैसे? कैसे? जब ओका पकड़ के लटकन कहन लाओ चढ़ी तो उ गिर गया टूट के। अरे तो वहाँ छोड़ दे होत्या, आए के नीचे गिरा होत्या। बहुत ज्यादा लपर लपर बोला था तू, लेकिन मास्टर। तो जब लइके गिर पड़े तो कूद एक रहा, इनका कूद जाग रहा वहीं से भर दे। अब एक मूड़ फूट गया कि तो तोहरो मूड़ मारी फूट गया, अब बताओ मत तो पता लागे। मूड़ ना खराब कर। हाँ बाबू, ये लोग मूड़ फोड़ दिया तो। नहीं बेटा, वहीं रह दिया, इनका सीधा यहाँ सस्पेंड करा दिया। जाइए फिर वहीं जब जा जौन करा कोई करवा लिहा। धमकी दे है ना, अब इनका दवाई पैसा ना देबा। हम दवाई पैसा ना देबे, खुदे तो ना मूड़ फोड़े हैं। तू 1 घंटा रुका, अगर तोहार नौकरी ना चाल लेहन तो बताया। अरे कब चोटाने भैया, जौन हमें पता नहीं ना। तुम्हें पता नहीं ना? तू भेजे रे। मियाँ लगा के सोत रहे हो, बाकी धारन से तो कोनो मतलब नहीं ना। जौन है, जौन करे खोए कह लिया तू। हाँ, तो अब 1 घंटा रुका, देखा तोहार नौकरी ना खा लेहन तो बता। जा, खोए चाट लिया, जा। ले लिए बात तू कहाँ है? अब्बा देखा हमारे बाबू, तुम्हें अब्बा तुरंत 1 घंटा मत वही है। चला बेटवा। जौन खारे खोए खुरवा लिया हम तू 1 घंटा बाद आई देखी। यहाँ जौन है हमार तो, एक तो सार जौन है नौता फाड़ पर बा यही में है। दिमाग सार काम नाहीं करत बा, सारे और जौन है चाट लिए तहन की ऐसी की तैसी। का बेटवा, ये जब तक सेवा करिए, पड़वा यस पर सोवत आए। ये कुछ न करिए बाबू। प्रधान। का भा बे? अच्छा भाई, यहाँ। बता। अब भाई, यहाँ कहा के मतलब? साले का सोचत रहा, मर जाई का? मरी का हो जाबा, हमार बेटवा देखा था, हमारी मूड़ फाट गया मास्टर। का भा बेटा? का भा बताई प्रधान हम? हाँ, बताओ। मास्टर जौन बाटे ना? हाँ, मास्टर जौन है परस्पल। हाँ, मुँह ना। हाँ। टीचर करमजीत। अच्छा, करमजीत यादव। हाँ, हाँ, मादा समझे एकदम बढ़िया। तो कैसे चोटाने आकस बतौबा? वो भेजिन हमें जा झाड़ू ले आओ। कहाँ गए रहा झड़ुआ लावे? ताड़े पर रखी रही। तो टाँड़े पे चढ़ गए रहा तू? चढ़न ना कहन लाओ, चढ़ी लटक के, उ गिरा मुड़वा भाग के दे फाट गया। का गिरा मुड़वा फाट गया, कत बतौबा? भाई टड़वा टूट के। टड़वा टूट गया? हाँ। टड़वा टूट गया। अब लौंडवा हमार चटाई गया, इतना लापरवाही तू करता है और मास्टर करता है। दवाई ना कराया इनके? बिना दवाइये कराए लावत है, काला चश्मा लगा लिया, देखा ना, ना आँखों खोलाया का। अखियाँ में लंठ पेरा बा प्रधान का। लंठ का बा बे? सही बोला ना, जुअन तमाचा वाला ना, औकात से बात करे, नहीं बा भगा दे मार के साले। तो हम नौकरिया खाई जाबे। बताओ, बताओ, पूरी कहानी बताओ हमें। पूरी कहानी यहाँ है। हाँ। वो मन एक ठे चपरासी ना धर पावत है। इतना बड़ा जनता बा, कहाँ कहाँ चपरासी धरी जौन बा, 20 ठो स्कूल बनवाए देहे है। तो बीसों स्कूलों में यहाँ करे हो बा, 16 एक के मसाला लगवा के बनवाए देहे हो बा। अब के सार कहत रहा जौन बा कि जौन बा 16 एक का मसाला बनवाए, बताओ? जौने मिस्त्री जोड़वाए है, उन्हें हमरे गाँव में खोए, उन्हें बताई नहीं। अरे तो इतनी रुपया खर्चा करे ही प्रधानी में, दुई पैसा हम न कमाब तो काव करबै फिर? तो वही चक्कर में गदहरा क जान लेबा तू। गदहरा क जान गओ, ये चूतिया है ये, हाँ, जो टाँड़े पे चढ़ गए। नहीं, चूतिया ये है, मास्टर हुआँ कहिन कि जा उतार लो तो गवा है, नहीं मारा ना जाते स्कूलों में। वही एक्का स्कूल में टूट गवा, बीसन स्कूल बनवाए है, ये कहूँ भाई शिकायत ना आई बा। तो वही सबन पे गदहरे छज्जा पकड़ के लटका न होइए, जौने दिन लटके इनके मूड़े फूटा और गदहरे के ऊपर गिरे तो हैं। ठीक है। चला जाइए। ऐसे ना जाइए, ठीक है। हाँ। आज अब्बे मेन साहेब आवत हैं, अब्बे बताओ तो पूछिए के है प्रधान तो तोहरे लगे आओ राजिया। अरे जा भैया, द्या हम उनका डराई तो ना। चला बेटवा उठा। हाँ, अब इनका सुई दवाई पहले पट्टी कराओ, पहले इनका देखा, नहीं। तलव दे काम ना चले प्रधान, आ जाए। अब्बे जब अइहे तो ना धरिए ना, तो अब्बे का धरिए जा रे, भाग, भाग। भाग। अरे भाग जाना है, अंदर यही यार, कोई संडिलिया संडिल है, इतना संडिल मारो, गिना गिना सारे भूल जाबा। आवा हाँ जौन बा, हमरे लगे शिकायत करे जौन बा, इतनी बड़ा जनता है, कहाँ कहाँ ले देखी सारे कहाँ। आवे दिया उन्हों कहाँ पर देख ली थी जौन बा। यहाँ आराम करी जौन बा कि जनता के पीछे मर जाई हम। जौन बा जनता का वोट दे दे बा, 10 लाख रुपया हमहू खर्चा करे ही, उतनी रुपया न निकालब तो जिंदगी भर भीखिन मांगे लागे रही जाब हम। चली भाई प्रधान से मिल ली। बहुत खटकिरवा पड़ गया है सारे। प्रधान ही का करता है? अरे यार, बहुत खटकिरवा पड़ा है महन। बस यही खटकिरवा मरबा तू? काव करी बताओ? बैठा, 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 बैठा मास्टर। नमस्कार। नमस्कार। अरे हम कहने आ रहे थी जौन है स्कूलों में है गदहरा चोटाई गवा। अच्छा, स्कूलों में गदहरा चोटाई गा है। हाँ, हाँ। वो आए रहा हमारो लगा। तोहरे लगा? हाँ, ओकर मुड़वा फूट गया है। हाँ, मुड़वा फूट गवा। पता नहीं कैसे सार जौन है, बताओ तोरा टाँड़वा पर चढ़त रहा, काव कैसे जौन है गिर पड़ा। ओका हमसे बताइस पूरी कहानी। हाँ। और कुछ कहत रहे हैं? अरे हमें जौन मेर गरमा रहा, कहत रहा तोहार नौकरिये खा लेबै। क्या यार, तू ऐसा ऐसा मेर बात करता है, जौन बा छोट बिरादर आदमी हुआ हुआ है सब, उनका सबका हम खुद खाए लिखा है। अरे यार भाई, कुछ करा प्रधान। नौकरी न खाए पइहैं, हर जगह हमार पहुँच बा है, विधायक, जिला पंचायत। और कहत रहे जौन है, वो 16 एक का मसाला बनवाए दे हा, तब भाई गिरा है, पता नहीं सार उल्टा सीधा का छोट बिरादर के वैसे सोच रहा था, जनता ना तू। हाँ। हाँ। अब भाई जौन है तुहिन करा प्रधान, जौन मन कहा है। हमार तो जौन है दिमाग काम ना करता, हमार जब नौकरी कुछ हुए के ना है ना, परेशान न हुआ तू। ये महन न कुछ पुलिस आए, न जौन बा तोहार नौकरी चटी है। हाँ। तू जैसे करत हा वैसे करे रहा, ठीक है? ठीक बा, हम तो करता है हमार, हम तो डरान है। अब भैया हमारे ससुर को दौड़ाए रहे हैं। हाँ। हम कहन भाग जाना है, काट ही जा रहा बब्बे तुम्हें। हाँ। हाँ। चला ठीक है, कम से कम जौन है आन तो मिल गया, नहीं तो हमार तो दिमाग टेंशन में हो गया रहा। प्रधान के बुलाए रहे, पता नहीं काहे का करता है, ढेर देर हो गया, हमार घर गिर जाता है, देख लेते कम से कम। का हो? हाँ प्रधान। कॉलोनिया भाई बनी ना जो है? कहाँ बनी, देखत है, या सब गिर गिर पड़ता है। कुछ अबहिया कलिहाँ गिर गवा, बरसी गवा सब। वोटवा दे रहे हमें? वोटवा देहे ना रहन तो। यार, हमें तो पता ही ना है अबकी वोट देहे रहन भैया। कई जने के देहे रहे हैं? रहे, चार पाँच जने रहे हैं। अच्छा, घरहिन के रहे? हाँ, घरहिन के रहे। ना, तोहार कॉलोनी बने अबकी, लेकिन 10,000 फिर लागे। कौनो बात नहीं, दे दीजिए। 10,000 घरे पहुँचाए दे, हाँ? ठीक बा, पहुँचवा देब, लेकिन बन जाए। ना, अबकी जौन में टूट फूट जात बा ना। हाँ, देखत अबकी है। लपा लप बनवाए दिया जौन बा। या सोलिंगिया वोलिंगिया का ऐसे में परी रहे। अरे यार, देखत है, ई सब जौन बा, चैम्बर अम्बर सब लगवा दे है जौन बा, और सब बने के तैयार हो गया है। का लगवा दिया है, गाड़ी घोड़ा लेके आई थी, हम पता लग गिर जाई। ना, रात ही गिरबा का है, एकरे ऊपर पूरा माटी पटत है, ओकरे ऊपर से खड़िन जाला। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, कौनो काम में शिकायत ना पउबा, लेकिन बस ध्यान दे रहे। ठीक बा। दुइये महीना फिर बाकी है, हमार प्रधानी आवा है। ठीक बा। जौन बा अबकी वोटवा फिर दे, हाँ। दियबे प्रधान। लेकिन पैसा घरे पहुँचा दे, हमहू जाते जौन बा तनिका चाय वाय पिए चौराहा पे। से ठीक है प्रधान जी। ठीक बा। का बताई यार, सारे जौन बा देखत हा, पूरा कड़कत ही एकदम मारे यहाँ गांज दे हैं, और यक्का सब सफाई ना कर पावत हैं, गला ऐसा लाग मार दी जौन बा। कुछ समझ में ना आवत बा। प्रधान, ए, का हो? आओ। एका चद्दरिया से कहिए से रखवाए है, फूट फाट के बाद चुअत बाई का कॉलोनिया पास करवाए दिया, कहा था कहिए से। कॉलोनिया पास हुए, परेशान ना हुआ। कहिया पास होए? अरे, 2 महीना और रुका यार। और वोटवो दे रहन कि का आतिन ना दे रहन वोट? वोटवा हम जान नहीं दे, यहाँ हमरे सथवा मान लिया ना टहरा रहा, दूसरे विपक्षी के साथे टहरा रहा। इहो बताओ। तोहरन के हम टहरा रहन, तू देखा ना सही से। अरे, तो हम ना जान पाए होबे, या देखी न पाए होबे, लेकिन तोहार कॉलोनिया अबकी आई जे, चद्दर देखा था, चद्दर फद्दर सब फूट फाट गए। अरे यार, चद्दर आरी बगल से तब लग लगा लिया, जौन बा रहते ना तब लग। कैसे रही सारे? चारी बार कुकुर बिलार ये में हल्के आग हग मूत के चला जात सारे, कहाँ देखा था यार? लेकिन यार, चूल्हा तो ना बनाए है, तू खाना कहाँ बनावा थे? खाना वो बढ़िया पिछवा बनाई थी। पिछवा? हाँ। नरदुआ लगा बनावा थे का? नरदुआ लगा ना हुआ भैया, टीना उना कह के आठ बेड़ करे है कोनो खान। अच्छा ठीक है, परेशान न होया। हाँ। तुहार कॉलोनी अब की जौन बा 2 महीना में आई जे। हाँ। लेकिन जौन बा कुछ पैसा उसा दिए के पड़े अब की बार। 10,000, तीन दाएं देहेन, 10-10 हजार रुपया। तू कहता कि पास होई जे, पास होई जे। अब की दाएं दिया तो अब की दाएं जल्दी कॉलोनी आई जे। मतलब हरदम दियबे करी, ये जौन लेके बैठा खाए, ओका काव करी? अरे जौन हुआ हमरे ऊपरा चबैनी वाले जो कुछ मनई बैठा है, उन्हों पैसा दिए के पड़ा था, ऐसे ना कॉलोनी मिल जा, ठीक है? पैसा जौन बा लाए घरे पहुँचाए जाए, और तोहर कॉलोनी अब की बार जौन बा आई जे, ओकरे बाद बनवाओ शुरू कर ले, ठीक है? ठीक बा। ज्यादा हमें समय ना, हमें जाए के बा जौन बा तारीख पे। तारीख पर जाए के है, खाए खाए बैठा है ससुर, तारीख पर जाता है, प्रधान बना है ससुर नहीं की। कहाँ बा हो प्रधान घरा? अगवा बा भैया। अच्छा, अच्छा, हिरासा ना यार, तू काहे हिरासा है यार? हमें बचा लिहा। करमजीत, प्रधान तो पूरा हवा लिया था हो। ठीक है। साहेब आए। साहेब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते यार, ये कवन भाषा आटे, नमस्ते, नमस्ते करते हो? अरे यार साहब, हैं? नमस्ते ना करी तब का करी? तोहार यार बहुत शिकायत मिलती है प्रधान यार। जा राजू नहीं के जौन है, गदहरक जिंदगी बर्बाद कर दिया था तू यार। गदहरक जिंदगी बर्बाद कर दिया था? बर्बाद होइन जात बा जौन है, जहाँ जौन है 5 एक्कड़ मसाला लाग चाहिए, हुआँ 16 एक्कड़ तू मसाला लगवा दे यार। और साहब के कहा था जौन बा, हम जौन बा 16 एक्कड़ मसाला लगवाए हैं। अरे यार, हम लखनऊ से इंजीनियर जौन है भेजन जौन है, हुआँ सगरो चेक करी सिराजू नहीं के मशीन से चेक करा के तब आवत ही तोरे लगी। मशीन से? हाँ। हाँ, हाँ, स्कूल में गवा रहे। अब बताओ, एक ठो लड़का के जिंदगी यार खराब होइ गई जौन है, ओकर मूड़ उड़ फूट गया यार। जिंदगी का खराब होइ गया, ओकर मूड़ फूट गया बाबा। सरकार तोहका जौन है 80-90 हजार रुपया जौन है तनख्वाह दियत बा, और तू जौन है स्कूल में उल्टा सीधा माल लगवावत बाटे, जौन है बालू जोड़ाई करावत है तू। का करी, तनख्वाह आपन दे दी केहू दूसरे का? मतलब जौन सरकार दियत बाटे जौन है इतना पैसा, वो कहाँ जात बा सब? सरकार का नहीं रुपया दियत बा, करोड़ रुपया दियत बा, करोड़ रुपया जौन बा काम करा दियत है हम। मतलब 1 करोड़ रुपया दियत बा तो ज्यादा से ज्यादा 20 लाख में तू जौन है सगरो काम निपटावत बाट्या। अब 80 लाख जौन है सगरो अपने लगे धइ लियत बाट्या। ई प्रधानिया तुहिन के दे दी का, हुए चलाओ जौन बा, देखा जौन बा कमाए के कितनी रुपया कमाई है। अरे ऐसे ना बोला, बड़ा साहेब हुए। का चाहत है तू? ये सही कहा था यार, गलती हुई गई। नहीं तो अब चाट नहीं है हमारा, तू जानता ना है। ए टीचर। आराम से, हाँ। इनका समझाओ नहीं तब इनका जौन है प्रधान उधान खा के बैठ जा राजू नहीं के। हाँ। जैसे ठीक बा, सरकार रुपया दियत बा, रुपया लगावत है, जितनी रुपया लागत ये है, और जौन पैसा बचत बा, ओका अपने खाते में धरत है। नहीं, नहीं, सही है। प्रधानिया में तो रुपया लगबे करत है साहब, मैं का बताऊं? उ कई बात ना है ना, इसे बालू क ना जोड़ा जाए, 5 एक्कड़ मसाला तोहका कहा गा रहा कि ना कहा गा रहा जौन है जोड़ाई दिया। जा साहब, वो महान जाए जौन बा, एक टेलर जौन बा, मंगवाइन मोरंग। और दूसर कंपनी नहीं आवत बा जौन है कि सही जौन है खाना पीना जौन है बराबर ना गदहर जौन है पहुँचवाए पावत बा, बनवाए पावत है। संझा सुबेरे वहीं खाए के वहीं बगला लेटरिन में हगत है साहब, और जौन बा असनायस बतियात है जौन बा। हाँ, हाँ, साहब, सही कहत है प्रधान, वही सारे जौन है खइहैं, वही जाए खगिहैं। अब का हम जाब साफ करे? भैया। ये बताओ टीचर, लेटरिन जो है साफ सफाई बाकायदा होत बा ना, हम तो ध्यान ना देहन का यार। नहीं, नहीं, साफ होत है, वो तो हम तो वहीं रहबे करे, साफ एकदम बराबर होत बा। बहुत बड़ा साहेब हैं। अरे देखा था वैसे फटीचर इसके बन के आवा है, जौन बा काऊ साहब हुए तो जाना मंगता लागत है। का बा हो फुसुर फुसुर करता दोनों जने? वो कहा था जौन आपकी जान तनखैया मा बढ़वाई दिया। टीचर यार, तुहका का भा बा, एकदम पगला उगला गा है का यार? हैं? का भा साहेब? तू बहुत बकर बकर बतलात, ला पहले फाइल चेक करवा अपन। साहेब लिया फाइल चेक करा हमार। राजू नहीं के। अरे? ई तो समय समय हाजिरी ना, मतलब ड्यूटी ना जात बा, मतलब स्कूलवे ना जात बाटे यार, पढ़ावे के दहरा का। हाँ, हाँ। बताओ जौन है एक महीना जौन है ड्यूटी रहत तोहार जौन है 15-15 दिन तू स्कूल गवा है पढ़ावे के दहरा का। का देखत हा तू? तोहार बहुत महा कमी नजर आवत बा राजू नहीं के यार। अरे हम देखता, हम देखा पूरा बराबर आवा ही। मतलब जौन है 50,000 रुपया तू महीनवा कमात है जौन है, और उल्टवासी तू जौन है बताओ। तू फाइलिया चेक ना कर पा, या अहरी पिछवा लिखा बा, साहब। तू हमसे ज्यादा पढ़ा लिखे है का हो? नहीं साहब, पढ़ा लिखा ना है, लेकिन कढ़ा जरूर है। तो बकर बकर तू ना बतला, अपन सिर्फ काम करा बैठ के, ठीक है? काम करते ही हम हमार दुइ जने के मैटर है, तू तीसरका में बोला रे महा तू। ना, वो तो सही है साहब, बोले ना चाहिए, लेकिन का करी? ई बताओ, जैसे जौन है गदहरा समझदार ना रहा है, तू टाड़े पे का करे ओका चढ़ाया है? साहेब, जौन है हम चढ़ान ना, वो खुदे चढ़ा है। मान लिया जौन है भाई वो चोटाई गवा, अब कहूँ जौन है ओकरे साथे हादसा होइ जाते, तो के जिम्मेदार होते? हैं? साहेब, जौन है हम चोटवाए ना, वो या सहाय की अगना ना, तोहका हम चार पाँच ना जौन है समझा चुका है। साहब, चोटाई जाते तो 5 लाख रुपया दे दिए, उनका कौन पता ही लागत जौन बा वही यारी कहूँ बहुआई दी। हम तोसे एक दा कहन ना, शांत रहा। हमार दुइ जने के बात आए जौन है, तू ना बोला फालतू में, अब तू जौन है, अब गड़बड़ाई जाबा, तोहरो अब गड़बड़ाई जाए काम। ठीक है साहब, का करी, जनता है, बोलन थोड़ी किया। बड़ा साहेब आए हैं, अब का करबे करबा, जौन करिहे वही। साहेब ना है, वो हमारे वो एक काम करा, ले आ, अब बिहान से जौन है स्कूल में तोहार ड्यूटी न लागी। साहेब, का बात है? का भाई, पढ़ लिया, इतना समझदार है कि ना? साहेब सस्पेंड कर दीन हमें। सस्पेंड का, तू जिंदगी भर का, तू जा घरे बैठा मजा लिया। भगवान बनाए रहा भैया। साहेब, जो भाई, हमरे लौंडवा कहाँ है? चटुआ नहीं। अरे हमें पता चला भैया, तोहे लौंडा जौन है चोटाई के बाय, कौनो दिक्कत ना बा बेटवा? नहीं गुरुजी, कुछ दवाई वाई ले दे साहब। इतना कमीना ई टीचर है साला, इका हम का बताई जौन है। साहब, साहेब, ऐसा ना स्कूल करा, पाती वाती लगाया कि ना इनके? सस्पेंड कई रहा कि नहीं? इनका सस्पेंड करे, हम दूसर मास्टर जौन है, इनका मास्टर ना, मास्टराइन अइहैं हुआँ। रखी साहब, हाँ, सारे कलाकारी करे हैं सब। बैठ, बैठ। साहेब, यह काम करा, जैसे सस्पेंड न करा, जैसे कुछ जनता यहाँ। नहीं, हम घूस वूस ना लेतन जौन है, हमार नवा नवा पोस्टिंग भा बाटे, ठीक है? पुराना वाले रहे तो उनके होइगा, होइगा। अब लेकिन हम ईमानदारी से काम करी थी, ठीक है? बेईमानी वाला काम हमें पसंद ना रहता है। साहेब, एक बात तू बेईमान एकदम हा जौन है, बताओ, स्कूल में तोहरे जाति सब काम गड़बड़ात बा, लेकिन आज से ध्यान दे रहा, जौन सरकार पैसा दे, ओका जौन है बढ़िया से नियत से लेके ऊपर तक का बढ़िया मजबूती के साथ काम कर्या, नहीं तोहरो जौन है प्रधानी सगरो चली जाई। लेकिन साहेब, हाँ। ये लोग मना आवा करा बताई थी। अरे यार, हमरे ऊपर प्रेशर पड़ा है राजू, नहीं कि हम लुके में न उबा यार, बतावत है यार। मेहरारू वाला चप्पल पहन के चला आया, मने का कहे। हमरे यार पैर में इन्फेक्शन होइ गया, हम जूता उता ना पहिर पाइत यार, समझा करा यार। सुना, तोहरे सब जा घरे, अब्बे तोहरे सबका हम 10,000 रुपया दे दी थे, दवाई पानी कराया, ठीक है? अरे ना मानब, इनका सस्पेंड करे, हाँ, नौकरी जाए, तेल लगावे घरे। रुका, मैडम लगे बात कैली फटाक से, हम पहले बताई। साहब, बात करा। साहेब, सस्पेंड ना करा साहेब। अरे, हमारा कुछ हमारे नजर से दूर हो जा पहले। मास्टर जा, नजर से दूर हो। ना रहिया जा। हाँ गुरुजी, अभी बदतमीजी एकदम करत है। बताओ, गिरधारक जिंदगी खराब कर दिया था राजू नहीं के टाड़े चढ़ाई के। और एक प्रधान ये बाटे, चला तू काम कोनो खान आज माफ कर दिए बे। उनके सबसे बड़ी गलती है, गिरधारक का करे चढ़ाई नहीं, चढ़ाओ ना रहा। प्रधानी तू हमार खत्म नहीं कर दो, लेकिन सर। 2 मिनट शांत रहा, हम केहू बात करे, चलती बात कैली। हाँ, हाँ, वो प्रधानी ना खत्म हुए, तू तो खत्म हो जाबा। हेलो। तुम्हें खत्म कर दिया। अगर सारे हाँ, मैडम जी, नमस्ते। तुम्हें खत्म कर दिया हम। मैडम जी, जो प्राइमरी स्कूल है, कल से तोहार जौन है ड्यूटी लागे। हाँ, गिरधारे का ईमानदारी से पढ़ायु और जौन खाना पीना बकायदा बने, ओकर जांच जौन है तोहिन का सगरो करे के बा, कहे जिम्मेदारी तोहरन ऊपर है। और प्रधान का ध्यान देहे रहू, जैसे जौन है राशन पानी, हर चीज जौन है सब देखे के बा, ठीक है? और वहाँ कौनो प्रकार की दिक्कत ना होए चाहिए, जैसे दिक्कत होए हमरे लगे जौन है तुरंत इन्फ्लुएंस करू, मतलब हमें लगे फोन के बतायु, ठीक है? हाँ, चलो ठीक है, कल से ड्यूटी आ जाऊ। हमार तो जिंदगी बर्बाद होइ गई। अब हमारा आधे खत्म होइ गया, जिंदगी बर्बाद है हुए दिया। अब बताओ तो ना, हमार खर्चा पानी कैसे चले? लेकिन यार, ई बताओ, ई साहेबवा जौन में कौनो मैडम वैडम फंसाए बा, हमें लगता है वही बतियात रहा, कहीं बा। ए प्रधान। किस उस दियत रही उनका। प्रधान। हाँ, वही से। प्रधान। हाँ, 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 हाँ। एक काम करा, तू हमरे गाड़ी बैठा। हमरे गाड़ी बैठी? हाँ, चला हमरे साथ। चला बैठी तो। चला। मास्टर जा, तू तेल लगाओ। हे, तोहरे सब जब जा घरे, ठीक है? हाँ, जा रहे हैं। सारा मिला, बताओ, सारे। अरे, तेल रगड़िए बस, जब सुबेरे। ए प्रधान। चला पियल? चला, ठीक है, कौनो दिक्कत ना, जौन सस्पेंड तो करा दिया, जौन है, कब्बो को तोहरा सब यही गलती करबा ना, तब फिर बताओ। रहे रहन तोहार नौकरी चार लिए, चार लेन की नहीं। प्रधान जी। जाबक ना है, जौन चला, हम निकल गया घरे। प्रधान। साहब, इनका कहीं घरे गड़िया बैठबा, तोहरो रिटायरी करवाई दी। क्या? दिमाग खराब भवा तोहार। का बात है? जब तोहार पद हट गवा तो हमरे पीछे बैठे कोनो तोहार अधिकार नहीं ना। जहाँ से नहीं छोड़ के लेके हुआ, जहाँ नहीं तो पैदरे तू जाबा, पैदरे जाबा, तू गलती बहुत बड़ी कइ देहे बाटा। ए साहब, जैसे भैंस बैठत ही जहाँ छोड़े। अरे यार, तू बहुत बड़ी गलती करे है, अब कोनो बात हो जाए तो हमरे ऊपर सगरो जौन है मतलब जात। जहाँ से लेके आ रहा हुआ ना ना, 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 नहीं, सब काम ना, हम जाती अपने घरे, प्रधान बैठा हमरे साथे। बैठा, तोका ले चली, जहाँ ले चले। हाँ, स्टार्ट करा साहब। बड़े अधिकारी से, बड़े अधिकारी से बात कराई तू। हाँ, हाँ, बे, हम छोटो अधिकारी बात करते, बड़ा अधिकारी बात करते। ये कौन कॉमेडियन करते हो प्रधान? हाँ साहब। हाँ, बल्ला बुढ़ाई गया तोरे भाई, जौन है, एकदम जौन है भाई, कॉमेडियन वाला काम बा तोहरा। साहब, हम पीछे भला बैठबे करी। चला, कौनो बात ना, ना, जौन है, अपन शौक तुहूँ पूर कर ले, ले चलबे तू का। चला, बैठा।